कौनो चिंता ही नाई है केहू कइहाँ। यह जुन भर भइगा केहू घर के मेहरारू मर्दे सोवत नाई है, जस हमरे घरे बिलान है सभे। 2 बीघा खेत है, वहाँ नाई केहू से सम्हारी चाहता है। जब भिनैना खेता ना जाए तो साँड़ बहल्ला खाए में गेहूँ धान जवन बुआवा बैठावा हुए। हाँ बच्चा, हाँ, यह अगवा टाइम के तहार फोनवा नाई आवा, हम इधर से मिलाइन नाई पाइत है। और कौनो से नाई कहन मिलावे के है, नाई तो कहे कि दिन भर अपने बिटिया लगा मिलाए बैठी रहत ही ना। का करी महतारी, 12 बजे रात के बोलित है, या नाई तो पूरा चौका बर्तन कई के लीप सैंत के तब बोलित है, तभी 12-1 बज जात ही रतिया के। तब आज देर होइ गरा उठे कइहाँ। तुसे बताई तो महतारी, कहूँ बहिरिया जाए जगह नाई रहा कि रहा हुए, या नाई तो एक ठो लेटरिंग नाई बना है कि बना हुए कि देर सवेर जो बहिरिया लाग जाए तो कहूँ चली जाओ। हाँ? का हुए बहिनी, लेटरिंगिया नाई बना है? हे नाई तो न जाने का देख के बियाह कई गई रहा हमार। जब बहिरा लाग जाए राती कइहाँ, त कहूँ ठौर नाई बाटे जाए कइहाँ। और ठाट रजैसिन वाला बाटे सब कइहाँ। रुको, ठीक है, हम समधिन से अइबे मिलबे। हाँ, चिंता ना करो तू, हम आज से काल भरन समधिन से आए मिलब कि बहिनी ई कौन उतीरा हुए। आजकल के जमाना में केहू के लेटरिन नाई बाटे। अब का होई? होली दिवाली होई रहा तवन होई गवा। अब कुछ ना होई, ना वह बनवेबे करी है और ना चुनवेबे करी है। अच्छा तू रखो फोन, हम आए थे घास वाल के। अब 6 महीना होई गई, एक एक मिला कई के इनका भगवती खाए दुल्हन देखे आवत है। या तो नाई कि या तो नारियन चला आवा देख ले जवन देखे सुने खुआए। मिल जा वही मैया ठंडी मैया। चलो ठीक है, आज हम अइबे, कौनो टाइम मौका निकाल के अइबे जरूर हम। रखो केहू आई नहीं दुल्हन देखे जाई। वो फुलगेना बप्पा, काव देख के बिटिया का बियाह के आयो रहा है? अरे नैहर मा पहिनौतौ माई मोरी बरी जाई, नैहर मा पहिनौतौ माई मोरी बरी जाई, अरे ससुरिया मा पहिनौ ससुइया जरी जाई, सैया कारी साड़ी लइहा, कमर मा छिपा जाए, कमर मा छिपा जाए हो, कमर मा छिप जाए हो, कमर मा छिप जाए, सैया कारी, सैया कारी साड़ी लइहा, कमर मा छिप जाए। अरे बच्ची चमेली, अरे काकी आओ बैठो, कहाँ आज दर्शन मिल गया? अरे बहिनी, उ तो सब ठीक है। अरे भौजी आइ गई तब तो न बनावो। अरे काल देखे बैठी कपड़ा छाटत रही लादी भारी, आज आए तो तू बनावत हो खाना। अब रहा दे न बनाओ, बहुत दिन बनायो खायो हमार बच्चा। हाँ, अब भौजी के सुख लियो, भौजी का सुख ना दियो तू। अब का करी काकी, करे के तोर करे के, का करे के हो, का सब देखे। अपने मरे जब सरग देखे के, तब कहाँ तक के ना मरे। काहे रे भौजी, तोर कुछ करती नाई है? अरे नाही काकी, जौन करे लायक हन तौन उन्हों करथिन, जौन हम करे लायक हन तौन हमहू करित है। नाही बहिनी, जरूर देखेन, तहिन बनावत देखेन। हमरे ख्याल से भीतरा छुइन वही लाके फिर नाही बनाए नी खाना पानी। काहे का यही बहिरवे बनत है, तब आवत जावत सबे हफर झफर देख लियत है। आई हाँ, आई महतारी बिटिया जेने के भर बनइबे खाइब करिन। अरे आई हो त चार काम एक वारा दिहा रहब। कवन सुख जनिहे तहार चमेली बहिनी, अगला साल बियाह होइ जाई, तब वैसे ही ने भूजे खाए परी उन्ने। आई वैसा काकी, अम्मा ना आई हिन तनो टहल रहा आई रहा। तनका अंगनवा बहुत भुरभुन्ना चाल दिहिन ना, हाँ? ये दुलहिन नहावा हुआ करथिन, त घर में पनिया भरा रहत है, और कवन पक्की नाली बाटे की बहत हुए, त बहुत ज्यादा मटिया चाले ला भुरभुन जवे, त हम क्या तनका साफ कर दी, काहे कि दुलहिन हरदम पानी वानी अड़ावा करथिन, त भरा रहत है हुए। बड़ा बूढ़ा, दुलहिन के सुख ना दिया, तुहू लिया दुलहिन का ही सुख है। हाँ, नहीं तो पुरनिया होइ गए, अब तो जो तार गोड़ मुड़ करा कराई। अरे बहिनी, करे के होई त इहा करबे करिहे। अब बहिनी का करे लायक है भाई, दुई खुरा बनाई दे दिया है, बहुत बड़ी बात है। कहो कोनो टहल रहा? अरे नाही जीजी, अरे दुलहिनिया नाही देखे ना, हम सब चली गए ना, बहिन के हमरे बियाहवा रहा, तो आयन 2 महीना बाद लौट के, तो हम कह के जाई देखी आई। हाँ, नाही तो कामे धामे में बाहर जाब तो जब ज्यादा दिन होइ जात है तब नाई मन कहत है आवे जाए कहीं, हाँ, देखे सुने कहीं, हाँ। अच्छा बहिनी, तब बुलाया दी तो जाओ, दो चमेली भौजी के अपने ले आओ तो। कुरवे भौजी जाए पाछे दुआरे पास बाघ लागत है, जाओ तीन हम जब लावे कहूँ। ए दुलहिन, दुलहिन। हाँ? अरे लड़का है भाई, कुछ भी बोल दिया थी। तू सब बैठो, हम लेके आए थे। जिंदगी भर लड़के रहे हैं, आए हैं तब सब भुजिया खाए लिए थे। मारे परी जिज्जी का तो बहुत बुरा नरक की है, पतोहिया लागत है। ही रे मोरी मैया, के टर टर बोलत हिंदा तो लागत है न 6 महीना आया भवा है। नीको है ऐसे निखारे मजा तो, ये दूसरे पतोह बहुत मजा लेत रही। सही कहत हो। इन्हों चली आई ना यहाँ उठिन धोए खत्ती। ना कुछ मिले ना मिलावे, कहीं 10 रुपया देके ना होई कि मेहरारू हुए पतोह हुए गाँव के तो देके पाँव पकड़ने बिटिया ना का एक ठो। चलो बैठो इधर आई खाई। कपार चढ़ी रहा तू, जहाँ जाओ तहाँ पीछे लड़का लाग चल दिया थी तुरंत। वाह जीजी, यहाँ सभे देखत है, दुल्हनिया देखत है, पहला नंबर या आवत है तो। हाँ बहिनी, कउनो यस गुण ढंग नाय बाटे कि ना हुआ इनके। नाचे, गावे, बनावे, खमावे, मांजे, धोवे, कउनो यस कमी नाय कि जौने ना हुआ इनके। हाँ? अरे बुआ जीजी, तब तो चाहबै करी। अरे आमे दी रोटी बनाए के दिए, वहाँ बहुत है। आजकल का पतोह बिटिया तो बहिनी नाय दवा रही क्यों। बियाह गवन होई के आई, मर्दे साथे चली जइहैं, शहर रहे। अब जीजी बताओ, बियाह गवन करे तहर घरे चार ठो रोटी सहारा हुए, और तुम मर्दे साथे चली जाती हुए, जिंदगी भर लड़कन का पालो, पोसो, बड़ा करो, बियाह करो, गवन करो, आवत ही तब ठेंगा दिखाए चली जाती ही ने। नाय बहिनी, बहुत होनहार हमार पतोह ही। ये बच्चा, गावे बजावे का आवत है तुहें? काहे का जब बियाह गवन गाँव हमरे ठहरा था तो जीजी जात ही न। हाँ, आ जीजी बात तोहरे नंबर लागी। तब बहिनी दिना भर घर में गावा करती, कमावा करती, तब देखी नाय कतना उजारत ही। हाँ, आवत है हमें सब गाना बजाना। या बच्चा, तनिका हमें गाय का सुनाई दियो तब। अरे का तू दखिना, तू बहुत मजाक करती पतोहन के साथे। अरे नाही जीजी, तनिका सुनी ले माँ पतोहिया कवन में गावत बजावत ही। गाय दो बच्चा, गाय दियो। तार बिजली से पतले हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया, सासू क्या खा के तूने पैदा किया, सासू क्या खा के तूने पैदा किया, संभाले ना जाते हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया। जिठनी घुंघटा उठा के तूने ये क्या किया, जिठनी घुंघटा उठा के तूने ये क्या किया, संभाले ना जाते हमारे पिया, हाँ, संभाले ना जाते हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया। तेज हवा चले डर लगता मुझे, तेज हवा चले डर लगता मुझे, कहीं उड़ ना जाए मेरे पतले पिया, सासू क्या खा के तूने पैदा किया, तार बिजली से पतले हमारे पिया। जीजी, तहार पतोहिया चुअक चटकार बहुत लागत ही हम्मै। हम्मै लागत बाई जीजी, चलते पुरजा के बाई पतोह तहार नाचे गावे मइहा। तब यार का बहिनी रहे तो चाहबै करे, वही कौन मनई हो कि चार मनई बीच में बोल ना पावे। ना, ना, जीजी बोलबो करिहैं, चलबो करिहैं, कुल कुल करिहैं ये। अच्छा ठीक है अम्मा, देख देखाई होई गावा त काकी के यहाँ फला वाला दे दिया जाए, हम बनावे दिया होत बाटे हम्मै। हाँ, हाँ, बहिनी दिहा दी है। अरे रहे दो जीजी, वाके कुल का कवन जरूरत है, इतना दिन के बाद ही आयन है, तो इतना कवन ताक मारा जात है फल के खत्ती। और कोई में लेके जाबे करबे, उनके बरदेखुआ बैठा बाटे रहतवा मइहाँ। अब लड़कन का पठाई तब दे दी हो। चलो जीजी, ठीक बहिनी, पहुँचाई देबे अब्बे हम। चलो बहिनी, चलो, बड़ा देर होत बाटे बहिन, गाय गेड़ छोले जाए का है। और कौनो गाना तुम्हें नहीं मिला रहा गावे के यहाँ देश दुनिया में की? आ? यहाँ बीच छपाई रहा। अपने माई से कह दो, हमें मोटवाई दिए। ना जानी कवन मेरा माँ तू बियाह के लेके आई रहा। न बनावे सहूर, न खाए सहूर, न चले सहूर, न उठे सहूर, न बैठे सहूर। 12 बजे सोए के उठी है और दिन भर बनाई चुनाई खाए दौड़ाई जाई है। गनवा कस गाए हैं, चार मनई बीच में इज्जत ले ली तहार। जाई त अपने घरे, अम्मा हमारे आवत ही। जाती न के मरा जात तुम्हारे वाकई खत्ती। रहबो त तने हमार जीव का काली होई। बाप रे बाप, गाना सुनो तनी इनके। अब जाओ, काम कपड़वा खड़ी बाटियो। जाओ, अल्लाह।